के होए रे भौजी? ना जानी कौन दहिजरी पूत हो बहिनी, कम से कम 10 चक्कर मिलाई भवा है। हम तो जानी कि तोरे भैया हुए, लेकिन तो उनका आवाजिया हम चीन्ह जाइत है, चाहे जतना बनाए के बोलत है। अरे भौजी, अरे हमार भैया ना होइहैं तो कौनो दूसर भैया होइहैं, और का? अरे फुलगेना, तू कूट करत ही हमार, हम फुरै कहित है। भैया तोरा कहे ना दिए गया रहा मोबाइल, तब कहे ना कि अरे ऐसे आई तो ई जन हरदिया छपाई है तो बाई करो, तो हम ही अप्पा खाली फोन करबै और केउ ना करी, तो हम जानी कि तोहर भैया हुए। अरे ई कहू खरा दिहन बहिनी तो ना आवत रहा, ना तो बूढ़ा हमरे खातिर 70 भतार करिए ही नहीं आए। हेलो, हेलो, अरे क्या बोलत हो? आई बोलते क्या है दहिजरी पुतहु? तहार जबनिया हरी गवा। मेरी जान दहिजरी पुतहु, अब जब मिलैबो तो हम उठैबै ना करबै, जाओ। ना जानी कौन दहिजरी पुतवा खचवाए है कि तो वही जे हमरे ही ने। अरे जनी नंद ही, उन्हों के 70 भतार हैं, उन्हें केहू हाथ साफ करी नहीं, तभी दहिजरी पूत हमें कचुआया है बहिनी। अरे तो उन्हें कम ना जाना, बहुत रंडी ही वो। अब बूढ़ा हमरे जानत ही कि बच्चा हमारा भाई दूधवई पियत ही, ई ना जानती बच्चा हमार कतना गुण कई ही ने। आई हो, ऐसे भौजी तुहू हटावा, मरत है ते मरे दो दहिजरी पूतन कइहाँ। अहिया बहिनी, तोहर बिहावा तय भरा का भवा हो? ओ हमार भौजी, जवन होनी कइ लिखा रहत है, तउने भर हुअत है। गया रहा बप्पा हमरे, कम से कम 15 मरतबा जाए चुके है उनके दहिजरी पुतऊ खिया। कब्बो कहत न बिटी मल नकुनवा टेढ़ है, कब्बो कहत हथवा नाई सही चलत है। कोहा भौजी, जहाँ जवन तोहरे बाटइ उ बिटीवा, हैं? अरे उन्हें दहिजरी पुतऊ कहत है, तू अपने न जान जायो कि तू कौने राजा महाराजा खिया लाग जाबो, कइ अइबो। जी, भौजी, तोसे कहित है हम, उ निहैतै कोई लट्ठी ही। अरे बहका तो क्यों कुकुर कौवा ना पूछी है। तब तो है ये है बहिनी, जहाँ बिटियन के करम किस्मत रहत है, वहीं जात ही। है भौजी, जहाँ लिखा हुए, तहाँ बियाह गवन हुए, का करे यहाँ का खत्ती के। हे भौजी, वो बड़की अम्मा कहाँ जात ही टाइम या दोपहरिया मइहाँ? अरे बड़की जिज्जी, कहाँ जात हो? अरे बहिनी, वही कोवा कोरिया जात रहन हो, सोचन ना जाई पानी वानी भर लाई और जाई खाई पी लियाई। अब वहाँ आया न घोड़वा निराई के। अरे मने जिज्जी, तहार घोड़वा निरावे लायक होई गवा? तब बहिनी, लगते फगुनवा बोई दिहन हा। अरे हमार तो भैया खुआबो नहीं कैसी। तब आओ बैठा सूता आइए तब जाओ। अरे नाई बहिनी, ओतरे जेठ बैठा बाटे खाए कइहाँ, जब तनको भर बहिनी दिया सबियर होई जाई, तब मारी गाड़ी, मारी गाड़ी बढ़ाई दिया ई नास कटवा। नहीं, नहीं, जा जिज्जी, ना तो भाई साहब तनको भर विधुआई जाइए, तो मरिया गाँव जवार जान जाए कि खाए बैठा है। हाँ बहिनी, जाई तनी पनिया लिहे आई। अरे ई भतारी काटी एकदम नागिन ही बहिनी, नागिन। अरे ई रंडियावा, ई रंडियावा जवन ना करा दे तवन थुअर। बैठे हिम्मत नहीं पड़ा हमें लगा कि बैठ जाए। ई काहे रे भौजी? का बहिनी बैठिए हमरे लगा? मनिया तोसे कही तो दादा आया रहा हमरे नंदुआई। चौथ रोजिया शायद हुआ, हाँ, चौथ रोजिया आया रहा। अब बहिनी ले गए उन्हें खाना पानी दिए हम। और ये बहिनी कहूँ लुकान बहिनी के छिपान दिया खत रहीन। बस नंदुआई हमरे हथवा पकड़ बैठा दिन कहीं बैठा हुआ सरहज कहाँ जाती। आई तोसे कही था बहिनी, ई गाँव जवार में हमें गंधुआई सी रंडियावा कि जौनिया के जवाब नाई। अरे हमें काव काव नाई कही दीस ही। तोसे कही तो बहिनी बभने सपनिया हम कही तो है। राम दिया कहा बहिनी हमार तनिक भर यही मेरे गलत निगाह नाई है कि कौनो पराये मर्दे के हम उठाए निगाह ताक दे है। अरे सूर्य हमार मर्द है, दूसरे मर्द का जाई ताके निहारे। तौने बहिनी ये हमें जवन पाइन तवन कहिन। अरे होलियो भुलई कम्मा से कहिन। जे गाँव जवार केहू के नहीं छोड़ा है, क्या का कैसे गइन ये कहिन बहिनी। अहि रे मोरा मैया, अई भवानी परै जाए दादा, ई गाँव एकदम आग लगावे लायक बाटे। कबले हुए रे भौजी, हम नाई रहे, शायद हम अपने बहिनी खिया गए ना, तब भई हुए ही जानो। तब बहिनी, जवन जवन धरती पृथ्वी मा माय फरक नाई है। अपने बिटिया के नाई देखती सी, अपने बिटिया के नाई देखती, रंडिया कउनो गाँव जवार का मतिया नाई बाकी है। तब बहिनी, तुसे कही थे भौजी, हमरे सथवा मुंजिया चीरे जात रहीन इनके धरिया। और तुसे कही थे बहिनी, वही कुल छगरिया चरावत रहे लड़कवै और मर्दवै। आई तुसे कही थे भौजी, वो हुड़दंगई, वो छिदरपन, तुसे कही थे जवन मेर देखावे माही मुंजी मा वल्लै लुअटै और खियलै जवन मेर का कहो बहिनी, तू हाथी अस वही गई खेलै कूदै लायक में। किनवा छिंदर झप्पवा, छिंदर झप्पवा इनके सबके नाई वराय आवे। तब, ये वो रंडिया कम नाई ही। अपने नाई देख पाती नहीं, अपन मारिन टोला भैया मर्दन का नाई छोड़ी नहीं केहू कहीं है ये। इनहू से ती सावित्री बनी घूमत ही। अरे, जाई तब देखी त वही कुआं पर जम्मट लगाए हुई हैं सब है। और ये हमरे परपंच बुराई बतुआत हुई हैं। अरे, यही गाँव में हवैया मुँह पर हमार वाली, तो हवैया मुँह पर तहार वाली। चल अब रे भौजी, हमहू चली थे रे। चल तनी मुजवक बहाना चला जा, देख रे के के बाटिन कुआं पे हैं। और का बतुआत ही। अरे आज तुसे कही तो फुलिया ना जाऊ कहूँ हमार बात चलावत हुई है, तो देखो आज हम माठा कइके तब छोड़ब। चले रे भौजी, आज चली हमहू देखी तनी। टपा टपा चुअत है पसीना, या जब गरमी कई महीना। टपा टपा चुअत है पसीना, आ जब गरमी कई महीना। ई तौ हवाली हमरा ससुरो से कहियो, ई तौ हवाली, ओहो, ई तौ हवाली हमरा ससुरो से कहियो, भेज दे है पंखा नगीना, या जब गरमी कई महीना। हाय, हाय, तो नारायणी उठा ले जा, चले जा, अब उनके तो करवे मजा आयो। चार गाड़ी जब तक दवाई न दिहा, तब तक तोहे तसल्ली ना आई। भतारी काटम नहीं कई, ई नहीं कि हरियर हरियर घास है, हरियर चराई आई कई। भतारी काटम नहीं कई, चुलिया भतारी के जाओ, तोहरे लगे क्या बैठी दादा? माई, गंधुआ आवई खदिया दुनिया। अरे बहिनी जीजी, तू कहाँ आई हो? आवत रही घरिया के यहाँ पानी भरे, और वही कल मुहिवा बैठी रही। कैसा आवाज चलती बैठा? अरे बहिनी तोहरे लगे क्या बैठी हो? आई, देश दुनिया हमें गंधाई के नाई है। बलाय बलाय सबका बैठा आवत ही ना, अब अपने मियर बनावत ही सबका। क्या हुआ है? अरे वो नहीं हुआ है, तो देवरानी, देवरानी तोहरिए, देवरानी रानी, जे गंधुआ इन्हीं गौवा भरिया मैया बहिया उड़ के। या हमार जिज्जी का भवा हम जानी नहीं पायन। अरे अब बहिनी हमसे उड़ाओ ना ज्यादा, हम उड़क चिरई पहचानी थे। मोटका के उमरिया इतना नहीं रही कहीं है, गुलछर्रा उड़ाइन मैं, और कुल कुल करम कीन मैं, अब तू घर में रह के नहीं जान पाइयो। या हमार जिज्जी राम कसम हम नाई जानन जिज्जी का भवा है, तू इतना बिरझुरान ही हो। अरे कलिया तारे नंदुआ आया रहा, कलिया के चौथ रजिया हुआ है। अरे इतना सुध खबरिया नाई रही जात है, बिसर जाइत है। और उन्हें क्या लग गया बाई ठीक है, जवन यार मेठुला आए, उन्हें हाथ में पानी पकड़ा मैं, वो इनका हाथ पकड़ पकड़ बैठे, बहिनी बैठा मैं आए। और या हम तुसे कहते देखे ना, हम धस गया न वही जान पड़ा। हाँ, और बूढ़ा हमरे कहाँ रही तब? अरे तेरा बूढ़ा लगा हुए लायक ही, वही कम कम कर मन आई करी ना, तब आज इनके ऊपर ध्यान मनाए दिया तीन। अरे तुम्हें हुआ बहिनी, तुम्हें हुआ जाओ, तब तुहों का अल्लू पे लगावती दुनिया भर का, लेकिन इन्हें काहे हिम्मतिया नहीं पड़ती कि कह दिए। और बैठी हुआ गबोधर के बिटिया का पुख्ता कराती हैं। अरे हमार बिटिया होती तो उन्हें हम दहिया दहिया उनका काट डारी, तो हम इनके लगे खड़ी हुए दी भला, कब जिंदगी में नहीं। अरे हुआ जीजी, जे जेकर महतारी बाप, तस तेकर लड़के, नैहर में मीठो के लायकदार हैं। 72 मर्द का यही नहीं चली। यही जीजी, यही सन के उस कहित वहित ना आए, कहे कौन फायदा? अरे मुँह से निकले दियस पसर आए। आज हमारे मुँह पर हमार वाली, काल तोहरे मुँह पर कहा तहार वाली। तब बहिनी, अब का कहत हिन, कहत हिन, अरे उ तो मोटका हम्मे गइन गंधुआई दिहिन गाँव जवान मैया। कहो बहिनी, हमरे लड़के परिवार ना है, हम अपने लड़के परिवार में बाजी रहते कि हम खाली दिया दुनिया जाते परपंच करे तो है, आए? तब जीजी तो है ये है, क्या का इतना गर्ज पड़ी है कि जा दूसरे का मजा लिया, तोहरे आगे भगवान पूर्वी दिया दिहा है। आया बहिनी, वह वाला कहानी है कि करथिन तब नाई लाज लागत है, जब सभे जान जात है तब लज्जा झूले शुरू होत है। चुपाई मारा हो, हम कहन ना तुसे कि आग फाट पड़ी है अब्बे, और देखा भाई जन की कहवा माँ बुराई दुताई तो नहीं बतुआती ही। कहाँ ललका जीजी, कहाँ रही हो? अरे बहिनी, यही छगड़िया हम सोचे ना खोल लेई, तो यही तनी हरियर हरियर घास रहा, तो हमके चराई लेई। और उनके भैया के तनी यहाँ साफ हो जाए, हरियर धरिया। हाँ, वो तो है, ये है। हम चली थे बहिनी, हमें पानी ले जाई, देर होता है। अरे रहे दो जिज्जी, अब तुम रहे दो। हुआँ कहन बैठो जिज्जी, तब हुआँ जान पड़ा कि तोरा चुन्ना लागे लाग मत भागी आयो, अब हियाँ आए तो हियाँ भागी जात हियो। का बात है तू हमसे ऐसा कतरियान घूमत हियो? कवन बात, कवन बात है? नाही, आजकल देखी तो तू बहुत ज्यादा रुआब फेरे लागी है कि जौन कहे हूँ वहसे तो ना डरान हियो। का कहन है हुआ? अरे अब रहाई तो ज्यादा अनजान ना बने के कोशिश करो, जानियो? गाँव जवार में हमार गंधुआई दियो बाटे हम्मे। अब आई हो हमसे ज्यादा उड़त हियो। अरे हम उड़त चिड़ै पहचानी थे, जानियो? और ज्यादा होता तो पंखो काट के रख देता हम उनके। और ज्यादा हमसे नीक ना बनो, तू कुछ सती सावित्री ना हो, जानियो? हे, इनहू आइन दादा, हम लइका है, बहिन का मर्द मारिन, खाई लिहिन, औ नंदोई के पीछे पड़ी है ना वही, औ हम आइन ये कलंक लगावै जाए। अरे हम परी है भतारी काटी, कित्ते परी है रे? ई आई ही देखा, ई आई ही हम्मे का भतारी काटी, 70 मूस खाए बैठी ही, हैं? खुलेआम नंदोई साथे लगा होती ही, ई हम्मे कहे आई ही। तै का मर्यादा होत रहिस रे भतारी काटी, नंदी का पैठारी नाई लागे दिहिस, बहिन का मर्द खाई लिहिस, हैं? लूट लूट अपना धरत रही, आई दूसरे का भतारी काटी। अरे अब का करें, अब का करें, गाँव जवार जाने का करतुतिया। अबहीं तक सीता सावित्री बनी घूमत रहियो, अब क्या दुआरे पे अपने हिरकई नाई देता है, तब अब वही क्या माच लाग है तोहरे। आई तोहरे क्या माच लागे रे भतारी काटी, तोहरे लागे। हाँ, इनका हम 4-5 दिन से देखित है जिज्जी, तुमसे बताइत है। इनका हम जैसे कहूँ खड़ी हम, इधर नकुना मरी है, उधर नकुना मरी है, ये कहीं है, वो कहीं है। अरे कुत्तों से बेकार हम बेलन दिया वहाँ, हैं? हाँ, अबहीं 10 दिन नहीं भवा गंधा नहीं बिटिया, और कमाई तकती नहीं, दूसरे का आँखें तिनका बहुत निकाल दो, तुम भतारी काटो नहीं कर, हम तब भर सोचन ना जाबो तो वहाँ परपंचवा करबो तू। तू बड़ी रंडी हो, तू यही करनी ना होती तो यही गत पर ना पहुँचती हो। मर्द यही लायक बाटे, लड़का यही लायक है, अपन करनी ना सोचती नहीं है। आई चुपाई मारो हो, अरे ई कमर बजाई हो तहार सबके, अरे सहूलियत से बतवाई लियो सभे। हैं, आई नहीं हमसे बात चाहिए, ये रंडिया वो हमसे बच गए। जाओ, अब नंदोई साथे रियागा हो, हमसे ना बात जाओ। अरे हम रियागा होई अपने रन नंदोई से तुम्हारी रियागा होई, तहार काहे मोर फाटत है, तहार छाती काहे फाटा जाता है, भौजी भतारी काटो। हे जिज्जी, चलो हियाँ से, चार मारी नौटंकी ना देखावो। अरे मैं इनके देखो, आई नहीं हुआँ से तुरियाई बात है हमसे। यही मारा बहनी हम हुआँ ना बैठन के अब मुँह से कुछ निकल जाए तो हमें जीव का अटक जाई है। कवन मुँह लेके तू बैठबे करती हो हमरे लगा भतारी काटो? मुँह तार बैठे लायक कि बैठबे करती हो? अरे बैठे की तो मिर्चाई भरी थाम। अरे जा, जा, तोरे से इसका बहुत देखन है हम। ए, ये मिर्चा भाई, भतारी काटो नहीं कई। ये जवन कहा तमन सब सही और जवन के दूसर कहा, उनके तुरंत यार छिट्टी पड़ जाता है। रंडिया वो नहीं कई। अरे जा भौजी, झगड़ा लड़ाई ना करो, रहा दियो। काहे भाग गई भतारी काटो, आओ ये बात लियो। तो तार यही कुल मजेला लाग रहा था तो। अरे तू चुपाई मारो भौजी, तू कम गुण के ना आई हो, का कहे तू आई हुआँ से बाजाई लागियो। देखा तो भैया बहिनी लोग, देखो मोटका के, अरे हमरे मुँह पर हमार वाली, तोहरे मुँह पर तोहार वाली। अरे हम जानत नहीं एकरा मनवा पपवा भरा है, यही से माया नहीं देखी कि का करत ही नहीं। यही से भैया बहिनी लोग, आजकल बताए देते केहू के ऊपर विश्वास ना करियो, हाँ, ना तो तोहरे मुँह पर तोहार वाली करियो, हमरे मुँह पर हमार वाली करी है। अरे ई सब छोड़ा भौजी, भैया बहिनी लोगन कहे उ बतिया बताई दियो। हाँ भैया बहिनी लोग, कहा जात रहन, अरे ई झगड़ा बवाल में बाजी ना, कहा जात रहन भैया बहिनी लोग कि वीडियो लाइक कर दियो और चैनल सब्सक्राइब कर दियो और कमेंट करे का ना भुलायो भैया बहिनी लोग। हाँ अब चलो सब जल्दी जल्दी लाइक और सब्सक्राइब कर दियो ताकि आवे वाला नवा वीडियो आप सब तक पहुंच सके। हाँ भैया बहिनी लोग, वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो और कमेंट करे तो कतई ना भुलायो भैया बहिनी लोग सभे। अच्छा तो चली थे भैया बहिनी लोग।